हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। ओ, हमें तुमसे प्यार। हाथ से निकल गइले, हाथ से निकल गए। अब इन्हें कैसे वापस लाई हम? ए ललका जीजी, बड़कऊ लौटिहैं फिर वापस बड़की जीजी के लगा कि ना लौटिहैं? केतना त रंगीला बाटवा। हमको तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें, हमें तुमसे हुआ है प्यार। तुहे हमसे भवा है प्यार, तू का कर? हे, हे, अपने मेहररुआ के ना कुल चीजिया लाए के हम्मे दे दियो, और का करब? यतना गहना तोहरे लिए गढ़ाई चुकेन हम, अबहीं तू मेहररुआ के चीजिया मांगत हो। कौनो नाई, तोहरे लिए तो जान हाजिर है। हम्मे पता रहा, तू हम्मे निराश ना करबो। अच्छा, ई बताओ, जब हम कल्हिया आए रहन है, कल्हिया आए रहन, ढेर कुल रुपयवा लेके और गहना लाए रहन, फल फ्रूट लाए रहन और ठंडा लाए रहन, ई बताओ कि कवन मेर ठंडा तू हम्मे पियाए दिहु? वही लागे हमरे मुड़वा घूमि गए, ऐसे नसाए गएन कि सोए गएन, पता ही न पायन। हे ललका जीजी, सुनत ही, कुछ समझत हो जीजी? कौनो चीज मिलावत ही खाए पिए वाले मा, ये हमारे जीजी। तब्बे तो रे दखिनाही, तब्बे तो मनवन का मतिया मारी उठत ही। बहुत चालाक मेहरारू है दादा। क्या जाने कितने, क्या जाने कितने मनइन का ऐसे फंसाए फंसाए के आ धन कितना लूटि के धइ लीस। तू गजब नहीं हो, जब हम तुहे इतना सामान लाए लाए देता है, तब तो हर लालच बढ़ा जाता है। ये बताओ, तुहे हमसे प्रेम बाटे कि धन से प्रेम बाटे? अरे नहीं, नहीं, ऐसन कौनो नहीं, हमका तो तुमसे प्रेम है, लेकिन बात यह है कि जब धना रही तब तो हम तुमका मेर मेर के खवाइब, पहराइब, ओढ़ाइब, अपने लोग के जिंदगी आराम से गुजरी। तो वही से कहित है, वही से कहित है कि जाओ, जाओ, हम तहार इंतजार यहीं करित बाटे, आ जाओ अपने मेहरारू के कुल गहना लेके आवो। ठीक है, ठीक है, तारे लिए तो जान हाजिर है। गहना कौन चीज है, जाइत है हम लेके आइत है। अरे बहिनी, वाह रे ठगिनिया, वाह। ए दखिनहिया, का करा जाए, बड़का के समझा के थकी गवा गए, नाहीं माने, ऐसे इहो बेचारा फंसी गए, फंसी गए पिंजड़ा में। और का ललका जीजी, एकरे चंगुल से ना केउ निकला चाहे, केतना भी निकला चाहे, तो निकले नाहीं दिया थी, जौली पूरा चूस नाहीं लिया थी। अब उहे बड़कऊ के देखा, केतना समझावा गवा रहा बड़कऊ हो, एकरे चक्कर में ना पड़ो, अपन बाल बच्चे घर बार देख, लेकिन मानिन नहीं। हाँ, मानिन नहीं, जब एकदम से कंगाल होइ गए, तब भले लौट के गए, और तब्बो लौट के का जाते, पिछोड़वा पर मारिस जब चार लात, तब सुधरे। ठीक है, ठीक है, तू हमारी इंतजार करो। अब हम बोरा भर के गहना लाइत है। आ तुहैं चुरकिया से एड़िया तक पियर, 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 पियर पूरा सजाई दीत है। अरे हे बहिनी, कहूँ जाओ ना, तनी देखा किए, हमें चुरकिया से एड़िया तक पियर, पियर कइ दिए। बहुत तगड़ा मुर्गा फंसा है ना, बहुत तगड़ा। जाओ मनई, तू आपन मेहरारू लड़िका छोड़ के जौने भट्ठी में हाथ सेंके आया है कि हाथ काव सेकबो, तो पूरा के पूरा सुनसुनाई जाबो। हाँ, हाँ, चुप होइ गए हमार राजा बेटा। हमार बेटा तो बहुत नीक है, बहुत समझदार है। हाँ, लला लला लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, मुन्ना करे तमाशा। ए मम्मी, हम खत्ती नाई गाऊ, तू हाँ, हम खत्ती गाऊ। अरे बिटिया, अब तू बाबू इतनी बड़ी थोड़ी, बड़ी होइ गई, बता तू खत्ती गाऊ गाई। ए, ना, ना, हम खत्ती गाऊ, हम खत्ती गाऊ। लल्ला लल्ला लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, मुन्नी करे तमाशा। मम्मी, हमने गलती गाय दीन, हमने गलती गाय दीन। सुन, सुन, इधरिया ताक। रोज से, 2 रोज पर आया है, हमरे लड़कन के नाव लेके नाई गोहरावते हो। पहले तो रहा लड़कन के नाव लेके गोहराव रहे हो, अभी कौन मेर की? सुन, इधरिया ताक। हम कहाँ रहन, कहाँ नाई रहन, ऐसे तुहें मतलब नाई है। जितना हम बोलित है, उतना सुनो, और जितना कहित है, उतना करो। उठो, और जितना सारा गहना तहार बाटे ना, तहरे नैहरे का और यहाँ का, सारा गहना लाए के हम्मे दियो, नाई अब तहार तमाशा हम खड़ा करित है। देखा, चीज गहना हमरे नैहर वाले, हमरे बाबूजी, हमरे अम्मा, हमरे भैया, हमरे भौजी, सब जने मिलके दीन ना। और जौन यहाँ का बाटे हमरे सास ससुर दीन ना, तो हम एक्को चीज गहना नाई दे सकित, नाई दे सकित। कैसे के हमार जबान ते काट देते, कैसे काट देते? यानी कि हमरे माने कुछ भी नाई। उठो यही लागे, यही लागे उठो, सारा गहना बटोर के लाओ, हमें दियो। ए जी, कुछ बताओ तो, बताओ, कवन ऐसन जरूरत पड़ गए कि तुहें गहना का जरूरत पड़ गए, बेचबो कि कहूँ गिरव रखबो कि का करबो, कुछ हमहू तो जानी, आय? कोनो खास जरूरत हुए, कहूँ फंसा हुआ, ओका निपकावे खातिर अगर गहना देखो तो हम दे दी। हम कुछ जानी तो, तना कुल्ली गहना बाटे, हम बिना जाने उसे कैसे दे दी? सीधी तरीके से मनबू ना तू। जन कहा है ना कि सीधे अंगुरी घिउ नाई निकरत है, त हम्मे लागत है बिना सोटा पाए तू सुधरबू ना, हमार कहा मनबू ना। ए पापा, ना मारा मम्मी का, मम्मी का ना मारा। भैया चटाई जाई, हमहू चटाई जा, मम्मी चटाई दिया, ना मारा मम्मी का। अच्छा, एक काम कर दे, उठ के यहाँ से जा, जा उठ के जा, हुआँ खेल बगिया में, यहाँ कुल लड़की खेलत है, यहाँ बैठ के का करत हूँ? जा, जा भाग यहाँ से, जा। नहीं जा मम्मी छोड़ के, नहीं तो मरबा मम्मी का। हम नहीं जा मम्मी छोड़ के। तहूँ हमार कहा ना मनबी, ना मनबी तो अब्बे तही का परे लागी सोटा। सबे कहत है कि वही पिपरा पर का भूत रहत है, भूत। वह भूत हमरे पापा के लाग गए, तब हमरे पापा गुस्सा आ जाते, मारत है। भूतवा भूतनिया हमरे पापा के लाग गए। हम पकड़ पाए भूतवा का तो खूब मारब, खूब, खूब मारब भूतवा का। तै गहना लाए के ना देबी हमका, हमका पता है तै कहाँ रखे ही। जाइत है, जाइत है, हम पूरा गहना उठा के लाइत है। अरे बेटवा, एकदम से तहरे पगलाई थी छाइल है बाटे का? मने नवा गहनवा का करबो, बहुरिया का गहना? ओका पालिश करैबो कि ओका साफ करैबो? ज्यादा पहिरेव नाहीं कि मैल कुचैल भय हुआ साफ करे का है। जनता हो कि साफ सूफ करावे में कितना नुकसान होता है। आ? दुकान है तो एकर मतलब ये नाहीं कि अपने सोने के दुकान है तो रोज अदल बदल के, अदल बदल के नवा नवा लाए के दियो घरे। अरे, नाहीं बाबूजी, बदले के पुरान मा नवा करे के कोनो बात नाहीं है। वैसे जरूरी काम रहा इनके गहना का, सारा गहना रख के का करिहैं? हमें दे दिए, हम से संभाल के रखे रहब। अच्छा, हम तो जानी कि पुरान समझत हो का, पुरान होइ गया, ओका बदल के नवा लाए के देबो बहुरिया का। चलो, कौनो बात नाहीं है, अब रखे ही बहुरिया रखे रहे, चाहे तू रखे रहो, कौनो बात नाहीं। नाहीं बाबूजी, ये ना बदला जाते हैं और ना अपने लगे रखे जाते हैं। ये ना जानी का करिए गहना, और देख गहना हमार लेके गए रहा, हमरे हाथ से छीन के लेके गए रहा, उन्हें पता होइ गए, न जानी का कीन। हमार जौन रहा तौन तो रहबे कीन बाबूजी, ले गए छीन के हमसे, लेकिन हमें ना एक दिन हीरे का हार देखे ना लेके आए रहा, जैसे कुर्सिया पर रखिन, एक झलक हम देखेन, अब ओकरे बाद वो हार लेके गायब हो गए, के जाने कहाँ लेके चला गए, कहाँ अलुआपत कर दिन, हमें पता नहीं बाबूजी। चुगलखोर मेहरारू, रुक जा, बाबूजी का जाए दे से, तेर इलाज हम करब कायदे का। अरे बाप रे बाप, तबे तो हम कही कि हम छह पीस मंगाए रहन हीरे का हार, तो पाँचे पीस कैसे बचा? लेकिन हम सोची कि के जाने बेचिन वेचिन हुआ और रुपया के जाने अपने अकाउंट में जमा किन हुआ, हम गौर नाई किहन। अच्छा बताओ बाबू, का किहो, का किहो एक पीस हरवा? अरे बाबूजी, कहूँ बिकान उकान होई, अब इतना गाहकी, इतनी बड़ी दुकान, तो कहाँ ख्याल रहता है, हो सकता है बिकान हुए, हमें तो नाहीं ध्यान है। अच्छा बाबूजी, हम चली थे। अरे रुका रुका, ऐसा पल्ला झाड़ के नाहीं जा सकते हो। हिसाब करो, ओकर हिसाब करो और दिमाग लगाओ कि कहाँ तू बेचो, केकरे हाथे बेचो और रुपया पाओ का किहो। हे बुढ़ऊ हे, तू के हुआ, के हुआ तू हिसाब लिए वाले? इतना दिन से हम दुकान चलाइत है, कब्बो का पैसा का बेईमानी नाहीं किहन, आज तू हमें बेईमान बनावत है, तोहरे दुकान पर अब हम कब्बो ना आइब। अरे ये देखो, ये देखो, बाप रे बाप, ई तो तोहार हमार करे लाग, एकर तो तेवर बदलि गए। हैं? केतना हम बोले दियत रहन, डांटे दियत रहन, हंस के रहि जात रहा, बोली सुन के रहि जात रहा, अपन गलती मान लेत रहा, लेकिन वो देखो, ई तो जवाब दियत है। हाँ बाबूजी, ये ऐसा बदल गए न, जनी का ओन्ने होइ गए, पता लगावे के पड़ी कि एन्ने का होइ गए। ए दुलहिन, तू आपन ना चीज गहना जेतना धरे हो, जाओ देख लियो, जाओ देख लियो, सरिहारी का धई लियो, कहूँ वहू मा से तो नाई गायब कइ दिया है ई बेईमानवा। हम चलित ही दुकानी पर, देखी और कुछ तो नाई गायब भवा है। सही कहत है बुढ़ऊ हमरे, चाहे आपन गहना चक्कैली कहूँ गायब तो नाई भय बाटे। चलो, चलो, हमार दाँव लागि गए। चलो, चेक करो, वहीं से हम छोरि लाइत है तुमसे। चलो। छोड़ दे, हम कहित है, छोड़ दे, हमें लइ जाए दे। तो कायदे का धै ना पइबे, हम कायदे का लाकर मा धई देब, सिरजे समारा धरा रही। और तै धरे रहबे ना, तो चोर उचक्का उठाए लइ जइहैं। हाँ, कोनो भरोसा नाई है, तू कायदे का धै पाओ कि ना धै पाओ। हम्मै कुछ दाल मा काला लागत है। ई बताओ, जो आज तक हम सिरज के रखे रहन, तो आगे नाई सिरज के रख सकित है? हमरे दू ठो लड़के बच्चे हैं, उन्हों के भविष्य के बारे में सोचे के। ऐसा थोड़ी हम लापरवाह बाटी कि एहर ओहर बहाई देबे इतना कीमती सामान। देखत हो ललका जीजी, वही चुरैलिया के दिए के मारा फुसलावत बाटे कि हम सिरज के रखब लइके जाइत है, लेकिन लइ जइहैं वही चुरैलिया के क्वाका मनाइ देहैं। का करा जाए रे दखिनाही, हैं? इनके भंडा फोड़ दिया जाए। चलो बुढ़ऊ, इनके मेहरारू के सामने। नाही जीजी, केहू के परिवार के बीच में ना टांग नाई घुसावे के चाही। अब वो कहा कि हमरे दुइ परानी लड़त रहन, तो आयो आपन नाक घुसाई दियो। सही कहे दखिनाही, सास पतोह केतना लड़त ही, आखिर हुअत ही एक्कै। मर्द मेहरारू केतना लड़िहैं, आखिर में हुइहैं एक्कै। छोड़ दियो, छोड़ दियो, हे जी, छोड़ दियो, गहनवा हम ही रखब सिरज के। लाते क भूत बाते से नाई मनतिन, है ना? तुहा हम दुइ चार ठू जड़ दी कनपटिया पर, तब तोहरे सुनाई पड़ी। तोहार कनवा बहिर भय बाटे, बहिर। छोड़, छोड़, हम लइके जाई एका, छोड़। अरे ये बचवा, काहे लड़त हो दोनों जने? जहाँ कहूँ इकट्ठा धरे रहो, दोनों जने जाने समझे रहो। का करे अकेले वह धरे, का करे अकेले वह धरे। हमरे कहे के ई मतलब है। और जब तहरे सब न सिरज पाओ, तो लाओ हमहू और तहर महतारी दोनों जने सिरजे रही। अरे बाबूजी, जब ई हम्मे नाई दियत, तो तू का दिया अब्बे? आय? हमरे ऊपर का विश्वास नाई है? हम एकर मरद होई, तो तू तो ससुर हुओ, तोरे ऊपर का विश्वास होई? तुहैं दइ दिया भाई, तो अब सोची कि बुढ़वा हड़प ली, हमार गहनवा न दी, तो ई नाई देई तुहका। नाही, ऐसन कउनो बात नाही है। जौन बाबूजी कहते हैं, तौन बात सही कहते हैं। जब तू रखा चाहत हो ना, ले चलो रखो, जहाँ रखो तहाँ हमहू देखी, हमहू जानी। आखिर में यहाँ हमारा हक बनता है, हमार पूरा पूरा हक बाटे है गहनवा पर। हमें तो कुछ शंका लागत है कि कहूँ तो दूसरे का कहा चाहत है तै? तेरे कहा के का मतलब है? आ? कि हम दूसर बियाह करी थी? ऐसा नाई है, समझू? हमें कुछ समझे और सुने के नाई बाटे। हम ऐसे केहू मुँह से सुने रहन कि मर्दा अपने मेहरुआ के कुल गहना उठा उठा ले जात रहा, कोनो चालबाज मेहरारू का दे आवत रहा, बहुत चालाक मेहरारू रही, तो सारा गहनवा जब लूट लिहिस, ठग लिहिस, त उन्हें दहिजरी के पुतऊ कहिया मार के भगाई दिहिस। अरे मोरी माई, ई त बड़की जिज्जी का और बड़े जने का कहानिया हुआ। कैसे जान गई दादा? ये हमारे जिज्जी, बड़ी बदनामी जिज्जी, बड़ी बदनामी। हाँ, जौने तू जानो तौने सही। हम रखे हन मेहरारू, रखे हन। एक ठो हमार साथी संगति हुआ है, जौन कि तुमसे खूबसूरत ही, बहुत नीक ही। ओकरे देह से ऐसे मंद मंद खुशबू आवत है, जाने, ओकरे ओठ से ना ऐसे गुलाब के रस टपकत है। तुमसे लाख गुना, लाख गुना अच्छी ही। यतनी मोहिनी उ है ना कि हम काव, हम काव, ये जो सामनवा बुढ़ऊ बैठा है, हमरे बाप, अगर ये देखने होगा ना, तो एनहू का नियत फिसल जाई।